कर दिया अम्मा। ये आई है बिटिया, ये भैया मेरा आवत है, हम कहे गइया के पेट चलता है, हम कहे जई वाला कह दिए, बरसिनिया वाला कह के बाल ले। अम्मा हो जो रे, तोहार नंद है, तनी उनका समझा उमझाइ दिया। अरे लालच क कौनो हद होत है। कहा दिया कि अपन हरवा, अब उनका हम दे तो हम का पहिनबे? ये बड़ी लालची है, ऐसे काल हमका कहा है, और ये जौन पायलवा पहिरे है, हमका दे दिया। अरे फिर का, चला पेटीएम खोलो, भौजी, बड़ी नीक नीक धोती तू पहिरे थी। चला हमका दे। जब से ऐसे जीव गया में एक एक चीज, एक एक चीज पसंदे है, चाहे जौन सड़िया पहिना, ई हमका नीक लागत है, हमका ना दुल्हनिया दे दे। अब का करें इनका, तनी इनका कहते तू अब चली जाती अपने घरे, कितना दिन से आए बाटी ना हाथ में आई। कैसे कह दे, चली जाए। तो दिमाग खराब कर लीन या इनका, हमेशा ई दे द्या, ऊ दे द्या, इनका सब चीज दे, इनका पूरा घर दुआर बांट के दे द्या। कहीं कि जौन का कहते हैं, चला पेटिया खोला, हमके का कहते पेटिया में कहीं नीक नीक धोती धरे हो, हमका दे द्या। आ फिर का तो इतनी नीक नीक धोती पहिरती है, आ फिर का तोहार पतोहिए पापड़ ढेर के बनाए हैं, हमका दे द्या, ओका हमके सब तुहिन के दे दे। अरे तो ओका का पता, हम देखे है ना चोरावत, तो काल नहीं हम घर में दाल और रखी रही, ओका अपने झोला में भरत रही। जाए लागे ना तो इनका झोला छिनछिनाए निकले। का करे, ऐसे ना तो कई दिन है, सब चीज ऐसे भर लेती हैं ना। हाँ, ऐसे का कहते, जरा जरा कौन चीज कबू आँखी चला ठीक है अम्मा, जाती हम खाना बनावे, तनी इनके पर देखी ओके रहू, तनी समझा बुझा दी इनका। से कहत रहे, ये अब ये तब तो आए लिखी पहले काम का, ये पहले बताई क्या। चलो ठीक है, हम जाते हैं। चल, चल। ये जीव भी आई गया, का जानी कहाँ कल जो वही आई गई है। दुल्हनिया का बनावती है? हलवा बनावती है बुआ। जल्दी जल्दी बनावा, खाए। दुल्हनिया एक बात कहत रही। अरे इतना मेलहात यार, तू कबो ऐसे बोलू ना, ई का बतिया है? सुनबो सही से, गुस्साबू तो ना? नहीं, हम गुस्साब ना, तू बोला इतना आराम से, तोहार इतनी आराम से कबो आता तो बोलिए ना निकलिए, कुछ चाही जरूर तो हम जानता ही। नाही दुल्हनिया, एक ही काम रहा। हाँ, बतावा का काम है? यही अटैचिया खोल देते। मोरी माई रे, एमे देख ली का बा, ले ली। ये अटैचिया हमार ना बाटे, ये अटैचिया अम्मा के है, ठीक है? तो चबिया तो तोहरे पास होए। और घरे के मालकिन हम है कि अम्मा है? तोरे भौजी की मालकिन है, हम ना है। अब बतावा ला, ये तोका कहाँ से मिल गई? तो बक्सो के अंदरवा रहनी। देख ली, एक दिन ए तोका देखे खोले रहो, ते मन नीक नीक साड़ी देखात रही हमका, सोचे खोल दी, ले ली। ये सब साड़ी वाड़ी अम्मा के यार, हमार साड़ी है। मैं तोका बतावा ला, इतना चीज में तू लीन ने तोका कमी भया, इहिन के ले जाती है। जोन बियाहवा के खूब भारी भारी सड़िया, खूब वजन वजन, सितरवा से पूछी, अगोरी सड़िया दे दे तू निकाल के। जा अम्मा से बोला, ठीक है, हमसे जिन बोला। जा तू बहिनी, तू तो गजब यार, ये लागत है नहीं लगे जाए पड़े, नहीं दिलाई है। ए मोरी माई रे, ऐसे मेहरारू माई, ऐसे तो हमार जीव ही आई गया। अब जात ही अम्मा के लगे, हम देखी थी इनका। भौजी हो, तोसे कुछ बात करनी है। का कहनी है रे? बताओ। गुस्सा तो ना? नहीं, गुस्सा में ना बैठे। हम कहत रहे कि यही बक्सुआ में। अरे भैया, कहाँ तू एका पाई गयो? वही देखे रखी रे, कहत रहे। आई इतना कोने में पतोहिया हमार लुकवाई है, तू कैसे निकाल लो कोनवा में से, काहे रहती है? देखत रहे कि घर में का का रखे है। कहत रहे घर में तो हम बहुत कुछ रखे हैं। कहत रहे का खोल दे हमें कि खूब नीक के साड़ी है, खूब वजन के, उहे पहिर के चली जाए। कब देखू तू? तोहार पतोहिया देखे खोले रही बक्स इहे। अच्छा। इहे के अंदर रखा रहा। अच्छा। तो हमारे पतोहिया साड़ी देती। अच्छा, कह रही है, पहले दे दिया। पहले दे दे। तो होगा तो एक थी अम्मा हो। गलती ना ना दही। पहुँच गए तोरे लगा। हाँ। हम लगे गए रहे लेके बक्स, ई अटैचिया। कहिन के हमन का, हमका चबिये दे दे, हम निकाल ली। आई एस ललचही बोल तो हम दुनिया में ना देखे रहे। कहत यहाँ पैलवा दे दे, फिर का सड़िया दे दे, फिर का कहती और जो कुछ होए गहना गिठी दे दे, चाउर गेहूं घर दुआर सब दे दे, लाद के लेके मुड़ो चली जाए। दुल्हनिया अपने कटैया को हमका दे दे। देखा दिया अम्मा, ऐसे जीव गिवालियां इनके भगौतू एक महीना साथ में टिकान डाली गैया भैंसिया कह दे सब ले जाए। एक महीना साथ टिकान डाली। पैलवा दे दे, पैलवा नहीं दे पावा। तो ओका का कहती ओजन ले जाए चीज है ने। हाँ? जाओ खेत में से दू बोरिया माटी भरे आवा। तो ओका का पता है, आ रही है खेत में बड़ी बैग लेके, इनका दू बोरिया सामान हो चुका, बता कितना चीज चुराए यहाँ। अच्छा भौजी, ये साड़िया दे दे। अरे उठ जा। जा। अरे, दे दे। इनकर हाथ पकड़ के ले जा बहरे, कहियो जाए अपने घरे। हम ऐसे भी जाए के। अच्छा, हम जाबे, भगवान, जाबे। तू ये बताओ, हमार जाबे, का लेकिन ये खोल दे तू, सड़िया लाई। तू जाबू कि तोहका अब हमका जनाता खदेरे को होई। इन्हें कह दे जाए अम्मा, उगी बाई। जा तू अपने घरे। अच्छा, जा। अच्छा, जो अपन गहना रखे हैं, चलो दिखा दे तू। हमरे गहना है ये ना, का तोहका दिखाई दी गहना। अच्छा, दुल्हनिया वाला दिखाई दे। हाँ, दुल्हनिया के हम दे, हम तो ओका दिखाई दी, तो ओका लई जाए। का रखे है दुल्हनिया? कुछ ना रखे, ई तू जा अपने घरे, अब छुट्टी हो जी, सब में जीव गिया लीनिया, बस तोसी दे एकदम दिमाग खराब हो गया है। जा, जा दे फिर तोरे घरे। हाँ, जा, जा भाग। आओ जी, हम मारे यहाँ अति मचाई दे यहाँ। चल ठीक है, अम्मा जाती। हाँ, देख रहे हैं इनका। हाँ, चलो।